कहाँ गया? वह देखा, नीचे बैठा है। अरे यार काका, तू हुआँ का करत बाट्या? अरे उतरा नीचे, तोहका दवाई देबे ना हम आए बाटे। जल्दी आओ, आओ, लगाओ, जल्दी आओ। लगाओ, लगाओ, जल्दी सीढ़ी लगाओ। लगाओ यार, सीढ़ी जल्दी लगाओ। उतरने मत दो बुड्ढे को, यहीं पे आज हम टिपका देते हैं। पकड़ो, पकड़ो, पकड़ो। हाँ, कंपाउंडर, सुई दा। अरे यार, कहाँ गया बुड्ढा, कहाँ गया? पहले बोला था रे, खोला जी तो खोल दा, पहले ना कहा, कहूँ नहीं जाएगा। अरे यार, हम इतना नहीं जानत रहे कि बुढ़वा इतना जिए काल बाटे। अरे गवा कहाँ? अरे यार, ई का बोलत बा यार, दवाई में भर्ती करके अस्पताल खियाई दे। हाँ? इनका लाई चला, अबकी सुना, इनका लाई चला खटिया में बांध द्या। आ खटिया में बांधे के बाद सुई लागी, हम बहुत बड़ी गलती कइ दीन, जौनी बुढ़वा खटिया से खोलाई दीन। लाई चला, सब लोग। ए! बाप रे! नहीं, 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 अरे नहीं। अरे यार, ये कैसा खट्टा लग रहा है, क्या हो गया? कहा था डॉक्टर साहेब? हाँ, बताओ। हमरो पगरिया वगरिया दे देते, अब 3 महीना से तो पगार रोके है हमार। अरे यार, एक तो वैसे धंधा चलत नहीं है, देखत ह सब मौसम इतना क्वालिटीदार होइ के बाटे, केहू बीमारे नहीं होता है, कौनो कस्टमरे नहीं आवत बा, तो कहाँ से तोका पगार हम दई देई? दिन भर में जानता है कितने धंधा होत बाटे? काल 180 रुपये के धंधा भा रहा ना, जहाँ 5-5 हजार, 10-10 हजार घरे रह जात रहे ना, हुआँ 180 रुपये लेके जात बाटे। तो कहाँ से देई तोहका? ओका हम का करी, कहाँ प्रॉब्लम है? कमवा तो हम करते ही ना बराबर तोहार। अच्छा ठीक है, लड़ाई झगड़ा जिन कर, रुक, कौनो आइडिया लगावे दे हमका कि कौनो नई बीमारी आवे ना, तो आपन सब जने के धंधा अच्छा होए। जैसे कोरोना वाली 2020 में बीमारी आए रही ना, अगर वही तरह फिर एक दाईं आए जान ना, तो हम अबकी जानता है, घर तो बनवाए यार, लेकिन साला लिंटरवा ही नहीं डाल पाए बाटे। तो अबकी बीमरिया आ जाते, लिंटरवो डलाए जाते या टैलियो फर्शिया घर में लाग जाता है। तो पन्नी डलाया होगा। हाँ यार, कहाँ पे देखा था घाम कितना तेज लागत है ना, तो यहो बतक देखा था पेंट उंट नहीं कराए पावत है। हाँ, दिवाली से आवत है। तो उहे चीज तो रुक, अच्छा, हम कौनो दिमाग लगावत है। ये मोदी लगे लगावा फोन, मोदी लगे। अच्छा रुक, हाँ बात सही कहे एकदम। उनसे एक बार बात कइ लेई ना कि जैसे कोरोना वाली बीमारिया झूठ बोल के पूरा इंडिया में वायरल कइ दिहा ना, वैसे एक आध नई बीमारी वायरल कइ देता ना, तो हम डॉक्टर लोग का तो लाइफ सक्सेस हो जाता है। रुक 2 मिनट। लगाओ, लगाओ, लगाओ। अरे देखा है मोबाइल। बस, बस, बस। डेंजर आदमी के पास फोन लागत बा। हाँ, बड़ी तो होबे करी। हाँ, घंटी जाती है। हाँ। हेलो। हाँ भैया। हाँ, नमस्ते मोदी जी, नमस्ते। अरे, हम डॉक्टर चड्ढा बोलत ही। हाँ, हाँ। अरे, कहत रहे मोदी जी, बहुत दिन बाद आपका याद करे बाटे। अच्छा। बड़ा काम से याद करे रहे हैं। बैगन। हाँ, हाँ। कहत ही जैसे कोरोना वाली बीमारिया लेके आया है इंडिया में अपने, वैसे कौनो और बीमारी लेत उता तो हमरो लोग का धंधवा उंधवा चले लगता है। समझ गया। अच्छा, आवे वाली है। हाँ, हाँ। कहा तहाँ कमीशन भेजवाई दे, बीमारी आई जी एक हफ्ता के अंदर अंदर। कितना? 2 करोड़ कहा था, 2 करोड़। बतावा, 2 करोड़ हमसे लेही, 2 करोड़ और बगली वाले से लेही। अरे तो धंधा सक्सेस हो जी ना फिर। हाँ, 5-6 करोड़ का तो हाँ, अपनो लोग का जुगाड़ हो जी ना। हाँ, ठीक है। अच्छा, ठीक है मोदी जी, ठीक है, ठीक है, डन। हाँ, ठीक है, रखत ही। हाँ, प्रणाम, प्रणाम, प्रणाम। अब जानत हा, सुना, कहा तहाँ संझा भरे में एक नई बीमारी बताए हैं, वो कौन जानत हा? खांसी वाली बीमारी। हाँ, जौन खांसत खांसत एकदम बुढ़वा सुढ़वा जौन है ना, सब निपट जाई में, समझा? अब तो आपन सब जने धंधा होबे के टेंशन, तोर एक हफ्ता में 3 महीना के पूरी सैलरी डबल कर देब, तोर सैलरी दऊ देब, ठीक है? कहत ही डॉक्टर साहेब। हाँ। तू घरा बनवाए लेबे, हमहू कुछ ज्यादा पैसवा दे। हाँ, हाँ, सब, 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 ऐसा मैं संगे जुटा रहे बस खाली। चल। एक स्कॉर्पियो लेबे ना। अरे बिल्कुल आई जी, पहले सुई चोकाई दे बस। के करे, हमरे न लगाया डॉक्टर साहब। अरे यार, चेक करते ही नाजू लेके सही बा कि नहीं बा, तोरे लगावे चलते। अबहीं सही करे रहा तो जितना मरीज मिलही ना, उनके लगावे में आसानी ना होई। एकदम ऐसे देखा, दूरी से ऐसे फेंक के मार देब दवाई, ऐसे लाग जाई तुरंत। तो भैंसी के लागत हो साहब। अरे तो ठीक है, समझ ले हम भैंसिन वाला डॉक्टर ही। का बताई ससुर, कहें इतना बेटवा पतोहू सब घरे में भरा है, लेकिन दवाई के हमका नहीं लियाए जाता है। 8 महीनन से खोखी आवत बा, खोखत खोखत पूरा फेफड़ा ससुर खराब होइ जात बा, लेकिन केहू के कुछ खबर नहीं कि का करत हैं, का नहीं। अरे बाप रे, बहुत तेज खोखी आवत है। बाबू, तो हियाँ बैठ के खांसत है, एक चूर पानी लेके खेते नहीं आइ पाया, सरसों काटत रहे। अरे हमार तबीयत दुलहिन देखत यहाँ का हाल भय है, खोखत खोखत तो हमार जीव बियाइ गा है ससुर कहाँ है। हम सबको पियासी कब से लखत है, आ तू यहीं बैठा है जौन है। हम चले फिरे के बहुत मोहताज है दुलहिन, हम का बताई, हम चल फिर न पाऊ। और तू लोग आए हमका दवाई दरमत करावा, नहीं हम मर जाबे, बहुत खोखी आवत यहाँ आज। और तोहका लोग का सरसइन न काम देई, अगर हम मर गए समझ ला कुछ न काम देई। बाबू कहाँ चला गए? देखा कौनी कइती गए। अरे बाबू खटिवा तरा का करत हा, निकरा बहरे। कहाँ चला गए बाबू? पता नहीं कहाँ चला गए खांसत खांसत। का बार बार खटिवा नीचे घुस जाइए, का जौन हेरत है। खटिवा के देखा का हम। वाह बाबू बैठा है, का यार बाबू नीचे आवा जल्दी, कहूँ नीचे ना करे घुस जाबा, कहूँ खटिया के तरफ घुस जाबा। तोरे आवत नहीं, जल्दी आवा नीचे, का बा बतावा, डॉक्टर लाए ले चली। बाबू अब खांसे जिन, अब खोखे जिन, चला इनका खटिया पहले बांधा। खटिया का बांध दे, टक मत। अब खोखे जिन। और एको जने इनका खोला जिन, नहीं फिर भाग जाई, पकड़ा ना कीन जाई, हम जाते ही डॉक्टर लाए तुरंत बोला कि आवे। हाँ, ठीक है, जा तू लिया के आवा। एको जने खोला जिन इनका। नहीं, ना खोले। पता नहीं मोरे बाबू का जनी का होइ गया, दिन भर खांसत, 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 खांसत कहूँ भागी न मारे। चली डॉक्टर लाई देखी हमहूँ, बताई डॉक्टर ला लिया कि आई। पता नहीं डॉक्टर वो कहाँ है। डॉक्टर साहेब, ए डॉक्टर साहेब। हाँ, हाँ, बताओ बच्चा। जल्दी चला, हमरे बाबू जान ला, दिनों रतिया खांसत, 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 कहाँ लो लैट्रिन न उतर जावे उनके, जान ला, दिनों रतिया छते चला जाए, कहूँ हौदम चला जाए, कहाँ चला जाए, समझ में नहीं आवत है, जल्दी चला। कहत है डॉक्टर साहेब। हाँ। इलाजवा यार, उ वाला जौन वायरस हुआ फैला है, सुनात रहनी। हाँ, हाँ, हाँ। खोखे वाली बीमारिया। हाँ, हाँ। लागत है आइ गया है। अपने इंडिया में खोखे वाली बीमारी आइ गया, जैसे कोरोना वायरस नहीं आए रहन ना, हाँ। वही तरह ही खांसे वाली बीमारी आइ के बाटे। जल्दी से एकर इलाज कराए ले, नहीं समझ ले तोहरे बाबू होइ सके छू मंतरौ न हो जाए। अरे फिर जल्दी चला डॉक्टर, जल्दी चला फिर। ए, उठाओ। बहुत मिनटों में आवत है, जा डॉक्टर साहब, जा, जा। ई खांसी वाली दवाई यही पर, ये रख। चल, कैंची ले। चला जल्दी, जल्दी, हाँ, जल्दी। चल, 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 चल। ई हाजमोला का? हाँ, ले चल, ले चल, ले चल। उतरो। कहाँ है तुम्हारे पिताजी? जल्दी चलो, यहाँ पर खटिया पे जल्दी आवा। हाँ, चलो। डॉक्टर साहब, आओ, आओ। चलो सर, सुई दो, सुई, सुई हमारा। अरे यार, इनको रस्सी में क्यों बांधे हो? अरे डॉक्टर साहब, इनका बांधी ना ना, तो भाई तुरंते इधर उधर चला जाते, कहूँ छते पे, कहूँ इंजन पे जाता है, कहूँ हौदम जाता है, ये तो करत बाटे, कहूँ खटिया के तरे घुस जाता है। अरे ठीक है, अब हम आ गए हैं ना, अब हम दवाई देंगे। खोलो इनको, खोलो, खोलो। अरे देखा है भाई, नहीं खोलो, दिया। नहीं तो कहा कि फिर वही भाग जाएंगे। अरे खोलो, तो बताई। अरे नहीं खोलोगे तो मैं इनको इंजेक्शन कैसे लगाऊंगा? खोलो, खोलो, जल्दी खोलो, खोलो। हाँ, चेक करने दो। देखा डॉक्टर साहब, सही बताया कि नहीं बताया? कहाँ गए? गए यार? पहले बताओ, तेरे भाग गए तो। भाग गए, का जनी कौन गए? अरे डॉक्टर साहब, एकरे बड़े खतरनाक बीमारी होइ गई है। अरे यार, एका पकड़ो यार, सब जने मिल के एका फिर से रस्सी में बांधो। कहाँ गया? वाह, वाह, देखा नहीं में बैठा है। अरे यार काका, तू हुआँ का करत बाटे? अरे उतरा नीचे, तोहका दवाई दे भी ना हम आए बाटे। ये देखता है, इतना दवाई लेके आए। अरे यार, पकड़ा इनका, जा काम करते, सीढ़ी लिया, हम ऊपर ही जाके इनके सुई लगावत है, ठीक है? आओ जल्दी, आओ यार, जल्दी आओ, आओ, लगाओ, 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 सीढ़ी लगाओ। यार, सीढ़ी जल्दी लगाओ। उतरने मत दो बुड्ढे को, यहीं पे आज हम टिपका देते हैं। पकड़ो, पकड़ो, पकड़ो। हाँ, कंपाउंडर, सुई दे। अरे यार, कहाँ गया बुढ़ा, कहाँ गया? पहिले बोला था रे, खोला जिन तो खोल द्या पहिले, ना कहा कहूँ नहीं जाएगा। अरे यार, हम इतना नहीं जानत रहे कि बुढ़वा इतना जिए काल बाटे। अरे गवा कहाँ? अरे देखा कहाँ, कहाँ है? वाह बा। वहाँ बैठा है। अरे यार कक्का, तोका निचवा जगहिया नहीं मिली ही, जाके अंटवा बैठ गए। अब हुआँ तोका हम दवाई दे आई, रुका रहा, अब हुआँ ही आवत ही हम, खड़ा रहा, हिला जिन बस। ए चल, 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 सीढ़ी ले, सीढ़ी ले। हाँ, चल। कहाँ गया बुढ़ा, कहाँ गया? चलो, रुको, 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 चलो। पकड़ो, पकड़ो, आओ, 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 आओ जल्दी, पकड़ो। अब की बार ई बुढ़ा भागइ ना दिहा, ना खाँसइ दिहा, ठीक है? ठीक बा। हाँ, लगाओ, चलत ही। ए! अरे यार, फिर भाग गया बुढ़ा यार। फिर भाग गया बुढ़वा, कहाँ जात है? एकरे का होइगा है आज यार? का बताई यार, इतना जानत होई ना, तो हम एका खोलवउबे न करे होइत यार। तू हल्का फुल्का बताया, मारे हमारी दुपहरिया में यार गत्त कई डाल दो। कसम से अगर पकड़ ली ना, अगर इनका यह सुई गाँड़ी में इनके भोंक ना दी ना, तो कुछ ना कीन, बताई देत है। सुई लगा फिर। चल जल्दी हेर, हेर जल्दी हेर, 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 कहाँ का? छिन हो जाता है। कहाँ का? कहाँ का? अरे ससुर हौदवा में जाके बैठा है यार। बाप रे। अब की एका बांध के पकड़ लिहा, बताई देत है। कहाँ की पकड़ेगा है? चल, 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 उतर, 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 उतर। पकड़ा, पकड़ा, जल्दी पकड़ा। अब के छोड़ा ही ना दिहा। बहुत हैरान कई डाए बा यार, एकदम ही बुढ़वा। कहाँ तही बेटवा? हाँ। हम नीक न होबी झोला छाप डॉक्टर से। हमका लियाए चला इलाहाबाद, जौन है दवाई में भर्ती कइके अस्पताल खियावा। अरे यार, ई का बोलत बा यार, दवाई में भर्ती कइके अस्पताल खियाई दे। हाँ? इनका लाई चला, अब की सुना, इनका लाई चला खटिया में बांध द्या। आ खटिया में बांधे के बाद सुई लागी, हम बहुत बड़ी गलती कइ दीन, जौनी बुढ़वा खटिया से खोलाई दीन। लाई चला फिर जल्दी। कंपाउंडर पकड़। हमरे निउरा बियान के सुई लगवाओ। अरे भाई, तोहरे हम किरवा फटिंगवा के सुई लगाई देबा। निउरा बियान लगवाओ हम। ले चल, ले चल, ले चल, ले चल। ओ लाला, बांधा जल्दी, बांधा, बांधा, नहीं भाग जाए। बांधो, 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 सब लोग बांधो, बांधो। ले ऑफिस पकड़ा। पकड़ो, अब इसको ऐसे एकदम पकड़ के रखना, एको पैसा ढील होए न पावे, नहीं अब की बुढ़ा भाग गया तो हम डॉक्टरी छोड़ देब, जान ला संन्यास लइ ले, बताई देत बाटे। चल, सुई निकाल कंपाउंडर। जल्दी करो, नहीं तो भाग गए तो कहा जी। बस, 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 सुई लगावे द्या। कंपाउंडर। हाँ। पकड़ो इनको, पकड़ो। पकड़ा हूँ। रुक जा, आला वाला उतार दी तो भाग जात बा बुढ़वा यार एकदम। रुक जा। दे सुई। बहुत बुढ़वा हैरान कइ डाए बा यार एकदम। दिमाग खराब कइ दे बा। आज एके हम पूरा ना यार निकाल दिन तो बताया। पकड़, पकड़ इसको, पकड़, पकड़, पकड़। इसको मार, ढक्कन बंद कर। हाँ, ले। पकड़ो, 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 सब लोग पकड़ो। अरे यार, ये कैसा खट्टा लग रहा है, क्या हो गया? ए यार, बुढ़वा सार हग मारे तगड़े मुँहे में। तू सही कह रहे हैं, ऐसा सुई लगाओ कि टट्टी कइ दे, सही में टट्टी कइ दे, सब अरे लाग। अरे यार, ई बुढ़वा हमरे ऊपर यार टट्टी कइ दिए बाटे। एका पकड़ ले यार, बताई देत ही। पकड़ा एका। हाँ, तो ले पकड़ा। पकड़ बुढ़वा, पकड़, पकड़। अरे यार, पकड़ा, पकड़ नीचे। लगा के तू यार। अरे पकड़, अरे पकड़ जल्दी। तो राम राम भैया हरे, अगर वीडियो पसंद आइ गए होए तो आप लोग चैनलवा के हमरे सब्सक्राइब जरूर कइ लिहा। और भैया केके एक्टिंग सबसे बेस्ट लागी आई वीडियो में, आप लोग जरूर बताया। अब भैया हरे कहाँ से हमार वीडियो देखत हा, कमेंट बॉक्स में आप लोग जरूर ये चीज़ लिख दें कि कहाँ से हमार वीडियो देखत हा। चले भैया, बहुत बहुत धन्यवाद। चैनल का आप लोग सब्सक्राइब जरूर कर लिए। नेक्स्ट वीडियो मिली थी बहुत जल्द। जय अवधी।